ए कक्का। हाँ। 200 रुपया मैं दे दे, हमरे गाड़ी में तेल ना बाटे, भराए ले, ना तोहार कारनामा हम सबसे बताई जाना, जवन तू मोबाइल में देख रहा है। सरवा कौने सैती आई, ये सरवा हमार पूरा पोल जानी है, देवही परी सारे। हाँ, हाँ, दे, दे, सोचा जिन कुछ। अरे। का करी? अरे निकारता। हाँ, ले। दे। अब केहू से हम बताइब ना। लेकिन बचवा केहू से बता जिन, नहीं जान ला हमार बुढ़ौती एकदम बेकार होइ जाई। ना, हम केहू से ना बताइब, जाना, लेकिन जाने रहा तोहे हमें खर्चा देइ के पड़े हरदम। चला ठीक बाटे, अब देब, लेकिन कुछ रहम कइ दिहा। चला, तो चला ठीक है, जा। ठीक, जात है। जा। बुढ़वा तो हमार एटीएम है, अब चला, नहीं सरऊ के बताइब कायदे से। यार, अरे का देखी, इतना बढ़िया मूड बना रहा, ई सरवा आई पूरे मूड के माई बहिन कइ दिहे। अरे मैया। हेलो। हाँ। काहे फोनवा तो ना उठावत हो? चुप रहा, हमसे बात मत करा कर। का भा? एके फोन कह दिलावे, दिलौते ना है। अरे फोनवा दिवाई दे, तू अब टेंशन जिन ले। हाँ। जानू, बात सुना, एक ठे हम्मे ने सोने का अंडा दे वाली मुर्गी मिली बा। अच्छा। अब दुइ चार दिन तू गम करा, हम तोहे बढ़िया से मोबाइल एक ठे निक के देवाई। हाँ, और लेकिन तू मोबाइल देवाई दे तो तोहे हरदम बात करे के होए हमसे जानू। ठीक बाटे। हाँ, लेकिन देखो कैसे स्विच ऑफ जिन का धई देवा करू। ठीक बा। हाँ, चला ठीक है, और ठीक बा ना? हाँ, ठीक बा। चला। चल। मालिक मोबाइल देवावे के बाद पैसा के जुगाड़ ना पर चलते सन्यासी कक्का के लगे और उनसे कहा कि हमें तू 10,000 रुपये दे और उन्हें चूना लगाई और कैसो ओके मोबाइल दे और बतियाए ना पावत है, ना बड़ी दिक्कत हो जाए। बुढ़ौती में पानी ढोए के पड़त ह। तो सरवा पतोहिन के देखे के मारे इतनी टाप टाप पतोह न होतिन, तो घंटा सन्यासी जातिन पतोहिन के पानी देवे। ये तो पनिया सनिया देवे के बहाने तई पतोहियन के देखे के मिल जात है। और तई जब उनसे मुस्कियाई कहा थिन, तो बड़ी मजा आवत है। ना कुछ कम से कम देखी देख संतोष करी। आहा, आहा। ए कक्का। आहा। ए सन्यासी। आ, ये सरवा मरवावे। का हो पुजारी? अरे कक्का, तोरे लगे एक ठे काम से आई हो। अरे ला, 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 हम काम 50 ठे अरे, ई का हो? हाँ, तो ई काम थोड़ा करे आई। तो का काम से आए ही? तोसे एक ठे काम हो। बोला। ए कक्का। हाँ। तू हमें 10,000 रुपये दे दे। 10,000 रुपया? हाँ, तनिक कुछ काम बहुत इमरजेंसी आइ बा। अबे पहिले वाला पैसा ले रहा, दिया ना राजू, हम पैसा वैसा ना देब। कौन पहिले वाला तोहार? अरे वो तो अच्छा, हो। हाँ। अरे कुल दे देब। का घंटा देबा? तू देवे वाला मनई ना दिखात है। तब तू ना देबे? नहीं। तो चलते अब मैंने तोरे घरो बताई तोहार कारनामा, अब पूरे गाँव में बताई दे। नहीं भैया, जिन बताए, जिन बताए। जब तू देखा था बड़का रामायण मोबाइल में ना, तो कुल हम बता दे सबसे। नहीं भैया, बता जिन, पैसा धर रहे, हमार चश्मा फूट गया, सोचे रहे हुए बनवाए, लेकिन नहीं, 10,000 रुपया में तो बहुत जरूरी काम बा हमें। ले, का करी? ले पकड़ा। हाँ। लेकिन केहू बता जिन। नाही कक्का, ना बताई। हाँ, हाँ, हमारे पास खाली ऐसे तुम्हारी जरूरत पूरा करत रहा, हम केहू से बताई ना। नहीं तो मोबाइल हमार लड़किया ले लेइहैं, दोबारा मोबाइल न देइहैं भैया। ना, ना, खूब तू मोबाइल खूब देखा, लेकिन बस खाली हमार सुनत रहा बस। चला ठीक। हाँ। ठीक। ई सरवा कौने सही थी, हम सरवा देखत रहे मोबाइली मुँह वाला। ई सरवा आइ के देख लेहस। एक तो सरवा हमहू देखे लागी थे, तो ही में एकदम भीड़ आई आई थे। अगले बगले ना झाँक ले कि केहू आवत हव कि ना। अब ई सरवा देख लेहस, ब्लैकमेल करत हव। पैसा जुटावत रहे चश्मा खरीदे बदे। हमार लड़िका कहिहैं, "बाबू, तोहें इतना पैसा देइत है, का करत है कुल पैसवा?" और हमार बेटवा देखा जाना इतना खाओ। लड़िका हमार शंका ना करते, नहीं तो हमार लड़िका कहते, "सरवा कौनो लड़वंडी फवंडी के देहे वही पैसा।" अरे राम, हे भगवान, कब ला हम ई सरवा ब्लैकमेल करी हो, कौनो उपाय निकाला प्रभु। का करे बुलाया है? इतना लेट कइ देहू? काहे के, का करे बुलाया? बतावा काम जल्दी से। अरे तू आँख मुना पहले, तो एक ठे सरप्राइज देखोगे। कौन सरप्राइज हो? अरे अँखिया त मुनबू पहले। हाथ आगे करा। मोबाइल। तो सरवा बुढ़ौती में कमरियो ना साथ देत है। हाय, ये तो पुजरिया सार हो। कौन लड़की सरवा लिया है बा? लेकिन एकर सारे के बियाह भवा बा त ई झंखड़िया में का करत रे लड़किया लइके? हैं? अरे सरवा का करत? कुछ दे तो का? वीडियो बनाई, वीडियो बनाई, वीडियो बनाई। हाँ। हला मोबाइल पकड़ा, अरे! मोबाइल घमंड दिखावत है, मोबाइल पकड़ा। काहे के? हम मोबाइल तोहार ना लेबे। अरे का भाई, ये तो हम मोबाइल कह रहे हुए देहे तो हैं। अच्छा, ये हमार मोबाइल है? हाँ, तोहार है, देखा हम, या हमार जौन तू शंका करत हो, हमार यह बाटे। अच्छा। हाँ, ये तोहे बिना लियाए है। जब तू हरदम कहत रहो, हमार बिगड़ गए, बिगड़ गए, हमके तो एक मोबाइल दे दे, बतिया जाए हरदम। तू कितना नीक है, तू कितना अच्छा है यार। हाँ, तोहे नई मोबाइल दे। अब सुना, मोबाइल साइलेंट करे रहो, लेकिन बंद जिन करो। और जब जब फोन करा, बतियावे के होए तोहे ना। ठीक बा। हाँ, चला। चला, हमें बैठ जाए पेड़वा के छाँव में। चला, बैठ जाए। चला, आओ, आवा। बैठा। आवा, चली जाए। ठीक। वहाँ ना, हमें चली जाए। आवा, यहीं बैठा। नाही, हमें चली जाए, वहाँ वाले पेड़ के छाँव में। अरे, यूं बढ़िया बा। नाही, ये ना अच्छा बा, आवा, चला। सरऊ लवंडिया लइके टहरत है या? सरऊ बहुत हमें तू ब्लैकमेल करत रहा ना। अब तोहे बताई थे बचवा, हमार चश्मा बनवावे के पैसा तू लइके आया, तू मोबाइल देवे बदे। चल सारे तोरे मेहरारू से बताई, अब तोरे घरे बताइब, लेकिन बताइ देब तो सरवा, ओ सरऊ तू हमें ब्लैकमेल करत रहा, अब तोहे हम बताई थे। चला, चला, समझत का मैं, आए, सरवा, कौन एक फोन बजे लगा। हेलो। हेलो। हाँ भैया, के? अरे सन्यासी काका। हाँ, बोला। अरे बात सुना, आज न हाँ। गौवा में ऑर्केस्ट्रा आवत है। साचो? हाँ, सही में। हाँ। चलबा? अरे बचवा, ऑर्केस्ट्रा देखे न चलब, आय, एकदम पूजा पाठ में भले न जाओ, लेकिन ऑर्केस्ट्रा तो हमार जीव परान बा हो। ए सन्यासी कक्का। हाँ। अरे कुल बतावत है न। हाँ। बड़ी मस्त मस्त लड़की आवत है डांस करे वाली। हाँ। हाँ। लेकिन बचवा। हाँ, बोला। हमरे रतौनी होत है, हमरे रतिया के देखात ना है राजू। अरे वही लाइट जलत रहे, और ओसे बढ़ के ना, हाँ। अरे जवन जवन लड़की आवत है, वैसे चमकी ही, तू देख लेबे। लेकिन हाँ। यो बतिया सही का, जोरमा दिखात है। हाँ। हाँ, चश्मा के पावरवा, तई अनिहार कई देखी अखिया लाए। हाँ, तई तई देखात हो। अरे, उन्हन चमके तोरे और दिखाई लागे, तनिक अरे, देखात होते। चला, ठीक बा, ठीक बा, बहुत बढ़िया खबर सुनाया। चला, ठीक बा, रखा थई, तई चली काम वाम धंधा कइ लेई, हाँ, तई हाँ। कपड़ा उपड़ा साफ कइ देई, सजवा के चला मामा। हाँ, जल्दी से तैयार हो जा खाए पी के। चला, ठीक बाटे, रखा। ठीक, रखा। अरे यार, का मजे की बात है। सरवा, 2 साल होई हमें ऑर्केस्ट्रा देखे। आय, कमरिया जब ओन्ने लचकई है, पतरी कमरिया। आय, हाय, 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 आय, हाय, हाय, केतनी आनंद आए। बुढ़ौती हमार तरी आए। ओए। अरे जयराम भैया। जयराम, जयराम। अरे सन्यासी कक्का, बैठा। आय। कैसे चला? एक काम रहा, वही बदे आए बचवा। का काम हो, बतावा? गौवा में कतौ ऑर्केस्ट्रा आयो का? आए तो बा, का भा तब? तही से हमहू के लियाए चलबा। ना। तो लिया जा, बुढ़ा सुढ़ा मनई के हम लिया जाबे, हम जाब लवंडन साथे अपन ऐसे जाबे कि आप वही लदा रहबा कटारी ले हरवा टार हिलबा डुलबा। भैया, हमरे रतौनी होता, रतिया में कतौ ऊबड़ खाबड़ रस्ता बाटे, कतौ हम नरक में गिरी जाबे भैया, हाथ गोड़ा टूट गए, दुनिया चार गारी दे, कहे बुढ़वा के बुढ़ौती में लवंडी देखे के नशा चढ़ा रहा, दुनिया जनत है, बोलत का कहा। जब तोहे अपने बुढ़ौती केतने थुका बाटे, तो जाता बुढ़ौती में तू लवंडी देखे, तोरे शर्म नाहीं लागत बा? कंट्रोल नाहीं होत है। कंट्रोल करा, जब बुढ़ौती में तू सरवत ना रहा, तब लागत जवानी पता न कितना छिनरा रहा होई। अरे हम बाबा जवानी में बहुत सीधा साधा मनई रहे। जे सीधा बाटा कुल देखात बा तोहर। जवानी में ई कुल करे होइत न, त आज बुढ़ौती में शांति से बैठित बचवा। ई कुल देखे के तमन्ना तब ना रहि जात है। ना सुना, हम न लिया क्या? बचवा तोहार गोड़ धइले। ना, हमरे साथे आओ, सब जने तैयार है ना, हम सब हम जाब, जाना? हाँ। अब वहीं जाओ, बस झूठे बुढ़ा सुढ़ा लात लेके आई। अरे भैया, लियाए चला राजा। ना, हम ना लिया जाब। अरे, अब का करी हम, आँखिया से खाली थोड़ा कम देखात बचवा, नहीं तो हम खुदे ठेंगत ठेंगत चला जाए। तू ठेंगत ठेंगत धीरे धीरे आवत ना, जल्दी ना खत्म हो जाए। अरे। हाँ, आराम से हम लोग जात है, जाना? अरे राजू, लिया ना लिया चलबा? नहीं, ना लिया जा। अच्छा, कुछ पैसा देबा? पैसा? हाँ। कैसन पैसा? अरे राजू, कुछ पैसा दे देता, कुछ काम मर्दवा रहा। एकदम तू। हमार चश्मा खराब है, ये बस इतवा। हमरे पैसा ना आई बाटे। ना हो? नहीं। दे दे राजू। कहाँ से दे दई? खेत बेच दे दई तोहे? सीधे ना मन बस रहू। हाँ, तब न देबा? नहीं, न देब कक्का, न दे। अच्छा, हमार पैसा जौन रहा, उहे दे दे। कवन तोहार पैसा? अरे, हमार 10,000 रुपया दे दे, जवन मोबाइलिया खरीदे रहा। हाँ। हाँ, हमसे बताए रहा, अपने मेहररुआ के देबा। हाँ, तब खरीद के ले गए, मेहररुआ के देहे रहे ना। अरे, मेहररुआ के ना, तू लड़किया के देहे रहा। कौने लड़की के देहे रहे? हम चलब, सबसे बताए देब। देखबा? ए, देखा, ई कवन लड़की है? हाँ, आँख मूना, सरप्राइज, मोबाइल। ई कहाँ से तू देख लिया राजू? हम देखे ना, हमार मोबाइलिया देखे से, तू रहे दे बचवा, हम तोहरे साथे न जाबे, हमें पैसा जिन दे। ए कक्का। हम जाते, हम चला जाबे। आई, मुँह हे कक्का, बैठा, बैठा। का बा? मोर कक्का की होश जी बता जाना। नहीं, जल्दी तोहरे मेहररुआ के अरे मोर कक्का, मोर कक्का जिन देखा, हाथ जोड़त है। चला हम तोहे लियाए चलब अपने साथे जाना। हाँ। एक अपने साथे लियाए चलब, सबसे आगे तोहे हम बैठाए जाना। अपने साथे लियाए चलबा? हाँ, हाँ, कक्का, हम तो लड़की के इनाम देबा बदे पैसा देबा? एकदम, जितना कहबो उतना देब। हाँ, ओके इनाम देब, तब आई हमरे लगे तही से बैठे न, छू के छावे दे हाथ होत। हाँ, हाँ, कक्का, जितना तू कहबो, उससे ज्यादा हम तोहे पैसा दे देब, खूब इनाम उड़ाया। एक काम हउ तोहे करे के होए। का? पूछा का? का बतावा? या मैं जब चलब ऑर्केस्ट्रा देखे ना, हाँ, हाँ। वही स्टेजवा पे तही चल के ना, हाँ। वही लड़किन सता तही ठुमका मारे देबा। एकदम, एकदम, उन्हन पैसा दे के कह दे, हाँ। किसी बुढ़वा के मन राख दे। हाँ, 200-400 रुपया दे। अब हमसे कुछ होई नहीं, कम से कम हे, हाँ, खाली मार, अरे, हाँ। पगलान बुढ़वा। हाँ। हाँ, तोहार कुल काम इच्छा पूरी हो जाए, जाना। वही है। लेकिन कक्का, बताया जिन जाना। ना बताए। चलो ठीक है, सही, सही बताओ था ना, बताइए एकदम ना बताए, क्या से ना बताए। ठीक, तब चला, चल जाए। चला। चला। हाँ, अरे, चला, हाँ, बुढ़वा के लगे ऑर्केस्ट्रा दिखाई।